Mummy, mummy, mummy. का मम्मी, ई का करत हऊ? नवा चावल हऊ धरत है। नया चावल धरत हऊ? हाँ, पुरान। तो काहे नया चावल खवाते नाहीं? नाही, पुरान होइ जाए, खाए में नगद आए। हाँ। हाँ। तो ई नीबी का पाती होती धई के धरत है? हाँ। का होत है नीबी पाती धरे से? घुन न पड़े। नीबी पाती धई दे तो घुन नाहीं पड़ते? नहीं। अच्छा। हाँ। तो ई पूरा नौका चौलवा कब खवाई? पुरान होइ जाए तो खाऊ। हाँ। हाँ। कहो मम्मी, का? ई अपने खेते में का हवई ना? हाँ हो। हाँ। तोहरे खेते में का। हाँ। नया चावल तो खाए में मीठ आवत है ना मम्मी? हाँ हो। तो काहे नया चावल नाहीं खाऊ है, पुरान करे बदे धई देत हऊ? तो चावल तो भाई खात हऊ ना। हाँ। हाँ, धई दे। तो नया चावल खवात है ना मम्मी? नाही, रीझ जात है। रीझ जात है? हाँ। हाँ। पुरान चावल फलहर रहत है। हाँ। पुराना चावल चुरवे में भी आसानी रहत है ना मम्मी? हाँ हो। हाँ। अरहर भात खूब होए। नया चावल गीला होइ जात है ना? हाँ।